जिंदगी भर बैठ के खाएं, 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं, 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं। ई त कलुआ जैसन देखात बा। तू कलुआ है ना? हाँ, कलुआ यही। आज का बेचत ह तई? 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खा, 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खा। ऐसा कौन खास बात है तोरे कुर्सिया में? बहुत खास बात है, ऐसे जे एक बार चिपक जात है ना, उठे के नाम नहीं करत। सही बात, कुर्सी ऐसी चीजें होत है, जे एक बार बैठ जात ना, ओसे उठे के मन नहीं करत। ओकर बरे तो लड़ाई होइ जात है, जंग होत है, युद्ध होत है कुर्सी बरे। चल, तोर बड़की माई बोलावत बा खरीदे। धंधे में नो बड़की माई, नो बड़का बाबू, ओनली कस्टमर। हमका का ठे फ्री में दे दिए। कस्टमर मानी खरीदार, कष्ट से मरत हुआ नहीं। आ जवन कुछ होए, चल दुआरे। अरे अगवा से हटबा कि दबाई देई, बाद में जिन कहे कि कलुआ हमसे बेच दिए। अरे इतना रस्तवा तो छुटा, अब हमरे कपरवे पे लई जाबे का? टीट, भाव ताव बढ़िया लगाए। 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाओ, 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाओ, 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाओ। का बेचत बा हो ई मनैया? एका तोका जल्दी सुनाई गवा, का बेचे आए बा? अबे हम घरे में से बोलाई थी इधर, ले आओ खाना दे देता इसे, पानी ले आओ। चार बार आ, आ, का कहे, का कहे, फिर से कहा। अरे नाही सुनत त का करी, वैसे बेचत का बा? वो कुछ बेचत बा, ई सुनाई गया, लेकिन का बेचत भी नाही सुनान। अरे फेरी वाला है, ये गोहरावत बा, अब बेचत बाटे है, ई समझ में आवत बा, लेकिन का बेचत भी नाही समझ में आवत बा। आम बेचत बा। हमका पागल ओगल समझे है का? ठंडिया में आम मिली? मेहरारुअन पागल तो होबे करत हन, तबे सुबेरे सुबेरे लइके फेरी निकल जात हन बिक्की से, कुछ न कुछ बेचे बरे। अब मनसेधुअन के जेबा से चोराए के धरे रहत हन मेहरारुअन, फेरी वाले अइहीं, 10 रुपया के सामान 40 रुपया, 50 रुपया के बेच के जइहीं, और हम 10 रुपया घटाए देहीं, मेहरारुअन बड़ी खुश होइ जात हन। अरे सस्ता दई के जात ही नी, पागल नहीं बनौतेन। अरे जाने थे, वो गाड़ी से आए रहन बिक्की वाला, निरमा पाउडर बेच के गवा है, एक्कौ कपड़ा साफ नहीं होत है, ओहे में नमक ही नमक जनात रहत है। हाँ, तो सस्ता तो दिहेसी ना, 100 रुपया के तीन पैकेट दिहेसी। अब वही दुकान पे ले जाबा तो 70 रुपया के एक पैकेट दे देती नी। आपके गांव में, आपके शहर में, आपके मोहल्ले में, आपके गली में, आपके दरवाजे पर आ गया है, आ गया है। 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं, 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं। पता नहीं का बेचत बा ई। तोहूँ के नहीं सुनान अब की बार? हाँ, कहत बा 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खा। ऐसा का चीज बेचत बाटे? जा बोलाइ के लियावा तो। हमका जरूरत नहीं बा, तोहका जरूरत हो तो जा बोलाइ के ले आओ। फेरी वालन के अपने दुआरे देखी ना तो हमार मूड़ पिराए लागत है। हाँ, तो बाम रखे है ना वही गौखवा में, लगाई लेवा करा। जा लिया आवा बोलाई के, हो सकत है कौनो निक चीज होत। जाना तो हमन के जाए के पड़ी, तू तो उठ नहीं पाउबे, खाए लिया। चली नहीं, सुबेरे सुबेरे लफड़ाई होई। सुनत सोचत है कि ललको के बोलाई ले, तो दुई चार जने मिल के ले तो सस्ता देतई। सुनत हो ए ललका, ए दखिना, कहाँ हो, आवा। आपके गली में, आपके गांव में, आपके शहर, आपके दुआरे आ गया, आ गया, आ गया, छा गया। 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं। हमोहर लगत है ये, इन लोग की आई गए नहीं। का बेचत बा हो ई, पूछा। देखात ना है बे, ये अपन कलुआ है। का बेचत है कल्लू बेटवा? 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाओ, 500 रुपया जिंदगी भर बैठ के खाओ। अरे तै बकवासे करबे, बंद करी माइक साइक, अब मुँहे तो बताओ का बेचत है। 500 रुपया खर्चा करा, जिंदगी भर बैठ के खा। काहे हल्ला करे है हो सब जने? बड़की दीदी, का होत बाटइ ह? ई का बेचत बाटइ ह? कहत बाटइ ह कि 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खा। ऐसा कौन सामान बेचत बाटइ ह कि जौन 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खइहैं? का बेचत है कल्लू? कुर्सी बेचत है, 500 रुपया के एक कुर्सी, बैठ के जिंदगी भर खाओ पे। देखे, खाए वाला चीज नाम सुने, तोरे मन में लड्डू फूटा, हाँ? 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खा। तई सोचे कि 500 रुपया खर्चा कर दी, जिंदगी भर बैठ के खाए। खाए वाले में पहले उतलान रहत है। अरे हम का जानी कि दहिनाती कुर्सी बेचत बा। हम तो सोचा कि कौनो ऐसा चीज होई, 500 रुपया में खरीद लेई और जिंदगी भर बैठ के खाई, ताकि खर्चा ना होई। 500 रुपया में एक कुर्सी, बैठ के खा जिंदगी भर। सुबेरे सुबेरे यही ठंडी में उल्लू बनावे बिना ना निकल देत ही नी। ई जितने फेरी वाले हैं, लोकल सामान लेके चल देही, ददा के भाव बेचही। आ जो कुर्सी बा ना तोहार, उठाए के पटक दे, तीन ढुनगुनिया होइ जाए। हम पटक के दिखाउब, तब खरीदा, नाहीं जिन खरीदा। ये ले कुर्सी, जांच पड़ताल कइ ले, तब ले। एक बात बताओ, एपे मेहरारुओ बैठ सकत हन कि नाहीं? तोहर कहे का मतलब है? हमार यह कहे के मतलब है कि कितना वजन सहि ले ई कुर्सी, 500 किलो तक, तब ठीक बा। सुना ना, ए झिनकू के बप्पा, हम कहत है कि दुई कुर्सी लई लेता, हाँ, और अब दुआरे बैठाए के और जमीन पे बैठाए के खियावे के पड़त है, ना तो रिश्तेदार आई जात ही नी त ठंडी में ही गलत रहत है, खटिया टूटी गई बाटइ है। हम कहत है कि लई ले दुई ठिनी। लेकिन ई बड़ा महंग देत बाटइ, एकर कौनो गारंटी वारंटी बा नहीं, आज आई भियान ना आई। सही सही भाव लगाओ कलुआ। 500 रुपया के एक बोलत वही। एक तो तोरे धंधा है, तोरे बिजनेस की कौनो गारंटी नहीं रहत है। कौन धंधा कई घंटा चली, कई घंटा ना चली। हाँ, इस लेक मन नाहीं करत बा। हम तो कहते ही रहा दे, ई 500 रुपया के एक देत बा। अब फूलपुर बाजार में 1400 रुपया के चार कुर्सी देत बा, एक ठो टेबलौ देत बा। हम तो कही थी कि चार चार कुर्सी हर घरे में होए चाही, कौड़ा जलाए लो, कुर्सी लगा के बैठे हो, जे आवे बैठाए दे, इज्जत पानी बना रहा है। बतिया तो ठीक बा, तो का हम एक कुर्सी के 500 रुपया देई? तोरे कुर्सी के 200 रुपया देब, उहो बहुत महंग बाटे। 800 रुपया में दुई कुर्सी लगाई देत ही, ले ला। अरे, हमरे पड़ोसी 1000 रुपया के चार कुर्सी ले आए ही। तू का लपर लपर दौड़ी आऊ है, पड़ोसिन खिया चली जा तू। अरे, हम तोहार कुर्सिया ले नहीं आए हैं, हमका बड़की दीदी बोलाए नहीं तब आए हैं। काहे बोलाए दिहिन? हियाँ राशन बटत बा का कोटा के? हे देखा, ढेर के चपड़ चपड़ ना करा, नहीं लोटा में बा पानी डाल देबे तो वही ठंडी में ही सुकुड़ बुकुड़ उठ जाबा। अरे बाप रे, बड़ी खतरनाक मेहरारू बा। लेक हो त ला, ना भीड़ मत लगावा हियाँ, हम चली थे दूसरे दुआरे, धंधा के टाइम है, खिच खिच मत करा। एक ठो दे दे, भियान आए तो पैसा ले लिए। बाएं हाथे कुर्सी लो, दाहिने हाथे पैसा। अगर तई 1000 रुपया में चार ठे लगाओ, तो चार ठे दे दे, दे थे भाई कड़क कड़क नोट नगदई। 1200 रुपया लगाई देत ही, चार ठो नोट ले ले। नाही ना हो पाई 1000, आए हम जात ही। अरे तू मार मोल भाव करे बैठा है, जब देत बाटे 1200 में तो लई ला, पता नहीं मिली कि ना मिली। आ तू बैठबू ना तो परपराए के साथ चरचराए के टूट जाई। आई जैसे कोलिया से बहरे जाई, गाँव के बहरे, आ तू बैठबू, चरचराए के से दोना हो जाई कुर्सियन, तो के का हेरबू? अरे मजबूत देखात बा कुर्सिया, टूटी उटी ना, लई। ठीक बा, लई तो लेत ही, तई बैठे जिन। लई दे कल्लू बेटवा चार ठू। ठीक बा, ला। सब एक ही कलर के देत है कि अलग अलग कलर के देबे? एक ही मेल के रहे ना तो शो बना रही, अलग अलग रहे ना तो कहीं के मांग के ले आई यहाँ। ये तो सही कहत बा। ले, दू दू 500 है, करारा नोट, कल है एटीएम से निकाले। 200 रुपया और दे, भियान आए तो ले लिए, ताकि पता चले कुर्सी ओरिजिनल है कि डुप्लीकेट है। ठीक, हट जा आगे से, नहीं दबाई दे भाई। बैठ के तनी हम चेक करी, देखी कितनी मजबूत बा। अरे राम रे, राम रे, गिर गए, गिर गए। ए झिनकू क बप्पा, उठावा हो। हम तो तोका पहले न कह रहे कि तई जिन बैठे, तोरे लाए नहीं बा, नुकसान करवा दे तुरंत ही। होई गया, एक कुर्सी पहले नाश कर दिया, कहत रहे तोरे लाए नहीं बाटे। अच्छा बाटे, हम नहीं लिए, हम जात ही नहीं, हमारा वही में वो होई जाते, पैसा लग जाते फोकट के। जा देखा कहाँ कितनी दूर गवा उ, देखा तो बोला के लिया आवा, कह दे कि कुर्सी टूटी गई। अरे वो पहले न कहे रहन तू जिन बैठू। जा बोला के लिया आवा, ने खानो ना मिली। हे भगवान, बड़ी दुर्गति बा। 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं, 500 रुपया जिंदगी भर बैठ खाएं। ए, आपके गली में, आपके मोहल्ले में, आपके शहर में, आपके घर में, आपके दुआरे, आपके दरवाजे के सामने, आपके घरे के अंदर भी 500 रुपया में जिंदगी भर बैठ के खाएं। हाँ? बेचत भाई, ले लो, ले लो, सस्ते में, सस्ते में, दोबारा मौका नहीं मिलेगा। ई ते कलुआ देखात बाटे जैसे। ऑफर सीमित समय तक। जाड़े के मौसम में आपके लिए एक कल्लू लाया है खास ऑफर, सस्ते में मद्दे में। कच्ची कली अनार की तोड़ी नहीं जाती, सस्ते में पाई हुई कुर्सी छोड़ी नहीं जाती। अच्छा, तो ई कुर्सी बेचत बा और कहत बाटे कि 500 रुपया में जिंदगी भर के बैठ के खा। का हुआ ए सुखे, का बेचत हई? अरे छेदी काका, ई कुर्सी बेचत बा, ई आपन कलुआ है, इहो फैलाए रहत रोज नवा नवा बिजनेस गाँव वालन के ठगई बरे। ई तो एकर काम है, ये गाँव वालन के चूना लगावे के। सस्ता, सुंदर, टिकाऊ, दाम सिर्फ 500 रुपया, जिंदगी भर बैठ के खा, तबो न टूटे। तोरे झांसा में हम न आउब, हे कलुआ, ते बहुत चूना लगाए है। अबे परसवा हम ठंडे के दवाई हमका बेचे है, 500 रुपया हमसे मुँह से लइ गए। जुगाड़ का बताए कि नहाबे जिन करा। हाँ भैया, हमरे लगे आए रहनी। दिमाग होए चाही और का, धंधा करे के। छेदी काका तोहरे लिए एकदम फिट बा, बुढ़ाई गया, कहूँ भी कहूँ ढनक जात है। लई ला एकदम मजे में, तोहरे लिए लगाए देब और का, 5 रुपया कम कइ देब। तई 5 रुपया के दे तबहू ना लेबै। अच्छा तू फ्रीये में लई जा। ए छेदी काका, फ्री में जिन लेहा, नहीं और बवाल खड़ा होई। का ए कल्लू बेटवा, का बेचत है? बुढ़ौती में आराम करे के जुगाड़। ई का होत है? सामने देखात बा लाल पियर कुर्सी, एपे बैठ के जिंदगी भर बैठ के खा, बची खुची जिंदगी आरामदायक बितावा। सही कहा बेटवा, घामे में बैठे बिना तकलीफ होत है। दई दे दुई ठी। अरे ऐसे कैसे दे दे दू ठी? धनिया मरचा बा का दू ठी दे दे? 500 रुपया के एक ठी देत बा। हाँ तो का भवा, लई ला दुई ठी ना। दादी सही कहत बा। छेदी काका, दू ठी दे देत ही। पैसा तो नाही बा, भियान लिहे। पैसा नगद चाही। ओए अमेलवा कहत बाटइ कि ओकर बिजनेस धंधा पल पल बदलत रहत घंटा भर। यहाँ के मारा उ नगद बेच के खसक ले फंसाए के, और का? केहू के जट के आई होई अबई। अरे यार सुखे काका, हमरे धंधवा के पीछे काहे पड़ा रहत है? तोहरे मारा हम कमाई खाए नाहीं पाए। जाते कौनो धंधा में सेटल होइ जाए तो हमार बियाह शादी होइ जातइ, तो नाहीं पीछे पड़ा है। एक तो खुद तोहार नाहीं भय, दूसरे को नाहीं होवे ते चाहे देता। कौनो धंधा महीना एक साल कर तो जमई आगे बढ़ई। और नया बिजनेस करत रहत है, लोगन के चूना लगाए के भागत रहत है तो का होई? तोरे बियाहे से हमार कनेक्शन का होत है? जहाँ देखा वहीं लबर लबर कह के चुगलखोरी कह के हमार बियाह कटवाए देत है। आ धंधो करे जाए तो हुआँ अड़िंगा डाल देत है। ला दुई कुर्सी बा, बुढ़वा जान के दे देत है, भियान पैसा दिया। अरे सुखे भैया, कलुआ देखान का? हाँ बहिने गवा है, दुई कुर्सी छेदी काका के चिपकाई के। अरे मर्दे, चार कुर्सी लिहा है, एक ठिन पे मोटका बैठिन, धड़ाम से दोना चूर होई गवा। हम पहले न कहत रहे चूना लगाई, माने नहीं। चला, जौन होई गवा, तौन होई गवा, पैसवे कहाँ दिए है ये भाई? लगा दे चूना सुबेरे सुबेरे कलुआ तोहई, वैसे तोहका बढ़िया लगाई देत है, हम बच जाई थी। का करी, वैसे बतिये बोला तो ओकरे झांसा में हम आई जाई थी। चला तई घरे खाना दाना खाए, नहीं उहो न मिली।